हाँ निर्मल जी भैया, नमस्ते। हाँ नमस्कार भैया, नमस्कार। और हाल चाल सब ठीक है ना? अरे भैया, वो का है कि आपके घरे गवा रहे हैं, कुछ काम रहा है, आपसे मुलाकात करे के रहा है, तो आप घरे मिले ना आए। हाँ भैया, वो ऐसा है ना, कुछ काम रहा है यहाँ मुंबई में है, तो कुछ दिन के लिए चले आवा रहे हैं। हाँ, फिलहाल हम घरे आइत है, आप 3-4 दिन में आइ के हमसे घर पर मुलाकात कर लिहा जाए। अच्छा, अच्छा। कहाँ से बैठे हो? स्टेशन से भैया, स्टेशन से। अरे कब बैठे हो है आप? जैसे ट्रेनिया स्टेशन पर आई, तैसे हम ट्रेन के डिब्बा में घुस गए। हाँ, रिजर्वेशन रहा है और जाके अपने सीट पर बैठ गए। अच्छा, अच्छा, अभी कहाँ हो आप? ट्रेन में। हाँ, हाँ। अरे ट्रेन कहाँ है? ट्रेन इस समय कहाँ है? पटरी पर। हाँ, ट्रेन के पटरी होते हैं ना, वही पटरिये पर है ट्रेनवा है अभी। हाँ निर्मल भैया, नमस्कार। भैया, अभी आप कहाँ हो? ट्रेन में। भैया, 8-10 घंटा पहले आपके पास फोन किया रहन, तबो आप कहत रहो ट्रेन में हन, और अभी भी आप कहत रहो ट्रेन में हन। नहीं, 8-10 घंटा के पहले जौन ट्रेन में रहन, जौन डिब्बा में रहन, वो डिब्बा के वही सीट पर अभी हम बैठे हैं, लेटे हैं। अरे, ट्रेनवा चलत तो है ना भैया, नहीं तो पता लगे कि जहाँ आप ट्रेन में बैठे हो, ट्रेनवा हुए खड़ी होए अभी भी। हाँ, ट्रेन बराबर चल रही, ट्रेन में कोई दिक्कत नहीं, बिल्कुल, बिल्कुल दिक्कत नहीं है जरा सा भी, ट्रेन बराबर चल रही है। अच्छा, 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 अच्छा। अरे भैया, ट्रेनवा कब पकड़े हो आप? हम ट्रेन नहीं पकड़ा है, बिल्कुल ट्रेन पकड़बे नहीं किया हम। हम ट्रेन नहीं पकड़ा है भैया, बिल्कुल नहीं पकड़ा है। भैया, फिर कौने साधन से आवत हो आप? ट्रेन से। अभी तो आप कहत हो ट्रेन में नहीं पकड़े हैं, फिर आप कहत हो ट्रेन से आई है। बड़ा कंफ्यूज कर दिए हो आप हमका। अब ट्रेन हम पकड़ा नहीं है अभी, हम तो का है ना, ट्रेन स्टेशन पर आई और हम ट्रेन के डिब्बा में घुस गए। हम ट्रेन काहे पकड़बे? भैया, कब उतरी हो आप ट्रेनवा से? ये जब स्टेशन पर पहुंचिए तब हम उतर जेबे। कहाँ उतरी हो, कहाँ? लखनऊ स्टेशन पर उतरे के हैं। जैसे लखनऊ स्टेशन पर पहुंचिए ई ट्रेन, तैसे हम उतर जेबे। बस हुएँ से बस पकड़ के सीधा घरे। ट्रेनमा कब पहुंचिए लखनऊ? अब ट्रेनिया कब पहुंची? देहरादून 3 बजे पहुंची, सियालदह 8 बजे पहुंची, साबरमती 2 बजे लगभग पहुंची। भैया, दुनिया के ट्रेन के बारे में हमका ना बताओ, हमका तो आप सिर्फ ई बताओ कि जौन ट्रेन में आप बैठे हो, ऊ ट्रेनवा लखनऊ कब पहुंची है? नहीं, जौन ट्रेन में हम बैठे हैं, वो हम कैसे बताए पाउबे? ई तो ट्रेन वाले बताए पाई है ना, जौन चलावत हैं। हम तो चलाइत नहीं है ना, हम तो खाली बैठे हैं भैया। अच्छा तो भैया ठीक है, आयो घरे तो हमका फोन किहो, हमका बहुत जरूरी काम है, आपसे मिले के है। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक। हम घरे पहुँच के फोन करी थे, फिर आप आए के मुलाकात कर लियो, जौन काम होई आपके निपटाए। हे भगवान, ई आदमी यूट्यूब पर अवधी उमंग चैनल कैसे चलावत है, हमका तो यह नहीं समझ पावत है। ई आदमी तो आधा पागल हमका वैसे लागत है।